ढेर कुल सब्जी बोई बाटे। हाँ दीदी, अब की अपने बाबू बहुत ढेर कुल सब्जी बोई दिए हैं। आ जीजी, लौकी हुए, देखत हियो वहां से लइके, और जीजी हो, हुआं ले पूरा लौकी लौकी। और देखत हियो केतनी लौकी फरी बा जीजी, फरी के एकदम लदर लाग बा लौकिया। एनु अलगे से फर के कटहरे से लदा बाटे। आ ये जीजी, करैला अलगे फरा बा, भिंडी अलगे फरी बा। अरे जीजी, कहा थी महान्ना सब्जी, महान्ना सब्जी अब की फरी बाटे अपने। ये दीदी, अब की अपने महान्ना सब्जी फरी बा, महान्ना सब्जी। हम तो कहा थी कि अब की जब जाए लगबू ना, तो दुई बोरिया सब्जी हमरे सब तूर के दे दिया बा जीजी। और एकदम खेते हमका देखा था, वो हरियर कचूर भय बाटे कुल सब्जिया। ले जाओ, खाए लियो, अपने गाँवो देश में टोला टाटी में बांट दियो जीजी, बहिनी। हाँ, हाँ, भौजी, दे दिहु, लिहे जावे। बहिनी, अपने कहाँ कारी तरबूजा, खरबूजा, जान ला कि तीसरे दिन तुर तुर मंडी पहुँचाई जात है, और ना पहुँचाई जाए, जान ला छिछवा के लेदर होई जाए बहिनी। हम तो कहत हई बहिनी, जब जाए लागू ना, तब एक बोरिया खीरवा लिहे जाऊ, और एक बोरिया कांकरी बान्हि दियबै, और एक बोरिया तरबुज्जा, खरबुज्जा। ये बहिनी, करैलवा लिहे जाऊ एक बोरिया, भिंडिया लिहे जाऊ एक बोरिया। हाँ रे भौजी, तनने ठीक कहत है। हाँ, एक तो गर्मी का मौसम है और दूसरे हरियर सब्जी कुल महंगी मिलत है, देखा। शायद बहिनी करैला और लौकी और भिंडी और जौन है कांकर, खीरा, जान ला कुल दादा के मोल मिलत है, दादा के मोल। हाँ दीदी, यही के मारे तो अब की बाबू ढेर के सब्जियो बैठाए डारे हैं। अब की सब्जी ना खरीदू दीदी, जब कम होई जाए ना फोन कइ दिहु, फिर तोहरे भैया का जौन बाटे लइके भेज दियबे तोड़ तोड़। हाँ ठीक बा भौजी। तो कही तो बहिनी, ऐसा जितना हरी सब्जी खाए, लौकी भय, कोहड़ा भय, और भिंडी भय, और नेनुआ भय, उतना जान ला शरीर के लिए ठीक रहत है। हाँ रे भौजी, सही कहत है। एक तो खिरवा उरवा में पानी बहुत रहत है। हाँ, खिरवा उरवा खाए सनी जौन है शरीर में पानी के कमी न होए। और ऐसा ही तो नून मिर्चा बूक के और वही भोराए लिए खिरवा छोली के काटी के और खाए बहुत निक लागत है भौजी, सही कहत है। अब अरे भौजी, जौन अपने पिछवरवा जौन है, टिबुलिया के लगा कटहरवा रहा, ऐसा नाय फरा बा का? अरे बहिनी, का कहती हो? कैसा से ना फरे? अरे जान ला बहिनी कि एकदम झुझुनी लाग बा, झुझुनी। हाँ, नीचवा से लइके ऊपरा तक बहिनी एकदम कसो कस भय बा। जियरा बहिनी छुअर के फरा बा अब की। अरे भौजी, एतनी कुल लौकिया तूर तूर गांजे है तोहने, का करबे ई कुल लौकिया? अरे बहिनी, कुल मंडी जाए। हाँ, अब्बे आज ना तूरित ना, तो कुल रुराई जात, काहे अच्छा लायक ना रहत बच्ची। एक नाते हमरे सब तूर तूर इकट्ठा करे है। जौन बच जाए अपन गाँव देश में बाँटि देबे, टोला टाटी में है। हाँ, उन्हों सब खाई पी लेइहैं। ये सब्जी बेचारे कहाँ पावे? तो कदी महंग सब्जी बाटे, सबके पास के खरीदबो नाई ना। हाँ रे भौजी, फुरे कहत है। तनक तो जान ला बाबू बहुत नीक काम करत है कि जौन मेर मेर के सब्जी बैठाए रहत है। तब बहिनी एक टाइम तो मनई झंखत है कि बूढ़ पुरनिया रहे अपन क्यारी ब्यारी संवाचे रहे बहिनी, सब्जी भात, सब्जी, साग बोत बैठावत रहत है। अब हमेशा कुछ ना कुछ अपने बउआ बैठावब करत है। जान ला कि वो बैठे उनके रहाई से नाई होत है। जब भी देखे तब बहिनी खुरपी, फरुहा, कुदार लिए जुटा रहत है, निरावै गोड़ै आपन। ये दीदी, कटहरवा खूब फरा बा दीदी, 8-10 कटहर न हुए, लिहे जाओ सब्जी उब्जी खाए का। हाँ, सब्जी खाई लियो बनाई के, कोकता बनाई डारियो। और ये दीदी, अचारवा बनाई डारियो, का अचारवा बहुत नीक होत है। हाँ रे भौजी, कटहरवा के सब्जी उब्जी तो हमका बहुत ही नीक लागत है, ओकर कोकतवा बहुत नीक लागत है। तूर दिहे भौजी, जो हम जाए लागब। हाँ, हाँ दीदी, तूर दियबे। का करे भौजी, अब की अपने भुट्टवा नाय बोआ बा का? हमका तो भुट्टवा बहुत नीक लागत है। अरे बच्ची, बोआ बाटे भुट्टवा। हाँ, बस तैयारे होए वाला बा, चार ठो दिन के कसर बा भुट्टवा मा। अरे जात ले एकदम पाक ही जाए कुल भुट्टा। हाँ, लिहे जाओ, उहो तूर के दे दियबे। अरे भौजी, एतना सामान तोहने गिनाई दिहे कि हमका तो लागत बा कि दुई तीन ट्रक बुक करे के पड़े तब्बे जाए कुल सामान। हाँ, तो हमरे बस के तो ना, ना भैया लइके जाम, अपन जीव संभारी, अपन झोला झंडी संवाचब कि बोरिया संवाचब। अरे बहिनी, ओकर फिकर काहे करती हो? उहे राम खेलावन दादा वाला उहे जौन है ट्रकिया बुक कइ दिया बा छोटका हथिया। हाँ, वहीं कुल लदाई दिया बा, लइके चली जाऊ बैठे, काउ करे के बा? हाँ रे भौजी, तब तो काम बनि गए। सही कहत है जी भौजी, वही पर लदाई दे कुल हमार। ये भौजी, मना कहत है तंची चली बगीवा उगीवा में टहल घूम लेई। अमवा के पेड़वा आड़वा अपन हाँ बहिनी, दशहरिया वाला तो खूब झुनझुनी अस फरा बा। अहिया भौजी, सफेदवा वाला? अरे हाँ, हाँ बहिनी, उहो खूब फरा बा। अहिया भौजी, चौसा वाला पेड़वा फरा बा? अरे चौसवा अमवा तो हमका बहुत नीक लागत भौजी, राम जाने कहत हई, हम तो जान ला एक बोरा आम कच्चा खाई जाई थे ओका नून लगाए लगाए। हाँ बहिनी, चौसवा वाला खूब फरा बा, खूब फरा बा। परैया तो इतना नाय फरा रहा, मुला एसैया, एदैया बहुत फरा बहिनी। हमरे सब पहिले सोचत रहेन हैं कि बहिनी अइहें तो अइहें, और ना अइहें तो उनके हियाँ तूर के भेजाई देबे दू तीन बोरिया आम। हाँ, अपन खाए लेइहें हीक भरि के। ये बहिनी, देसिया वाला जौन चार छफेड़ बावे किनारवा बगियवा के, उहो खूब फरा बाटे। उ तो बस खाए लायक कच्चा वच्चा नाय नीक होत, मुला ई बा कि खटाई उटाई बनवे लायक नीक होत है। हाँ तो भौजी, खटाइयो बनवे ताई हमका दे दे एक बोरिया आम, वही के खटाई बनई लियबे, वही के अमचूर बनई लियबे। काहे से कब्बो कुछ बनवा उनका मन कहता लौजी का लौजी, तो अमचूरे ना आए रहा तो बिना अमचूरे के बनाई डारी थे। अरे नाही बहिनी, दे दी, अब की खूब सहियगत के बनाई के धई ली हूँ अमचूर। हाँ ठीक बा भौजी, तब दे दी है अमो। भैया दीदी, ना हुआ चला चौसवा मका चार छह आम तोड़ देई और छोल देई और नून मिर्चा लगाई देई खाए ला। उ तो हमहू बहुत खाई थे, बहुत निक लागत है हमका। अरे भौजी, आम वाम खाए का भैया सैती मन नाय कहत है। मुला जब हम जाए लागब ना, तब कुल तूर दिहे कुल मकई मामा। हाँ, और कलमीवा माता एक बोरिया आम दे दियो, ओके अचार बनवे ताई, ओके अचार बहुत निक लागत है। हाँ बहिनी, अचरवा तो ओके बहुत गजब के बनात है। और बहिनी, कलमिया मकई अचरवा ज्यादा खट्टो नाय होत है और खाहू में निक लागत है। और रे भौजी, आ जान ला कि हम तो वैसे खाई जाई थे सूखा अचरवा, कब्बो कब्बो मन कहत है तब। ये बहिनी, न मन कहे तो अचरवा अचरवा बनाए रहब सहेगत के, अचरवा उठाए ले जाओ दू चार डिब्बा। अरे भौजी, कुल हम इनके दे दिए बे। आ काहे ना दिया बहिनी, आखिर हमरे इतना दुलार मान के ननदी हऊ, तो भला हमरे सब दिया बना तुमका कुछ? देखत हऊ दू दू बगिया आम अपने फरा बा महन्ना। हाँ, कुकुर बिलार खात है, खोद गन्हात है, गाँव जवार में बाँट जात है, केतना खाबे करब हमरे सबही। जान ला दीदी कि एक एक बोरिया तो सबके नैहरे पठवाए उठत है। हाँ दीदी, और छुआ छिड़का में अम्मा आधा आधा बोरिया आम तोड़ तोड़ पहुँचवाए दिए थी। ओनहु सोन जौन है खाई के एकदम आजिर होई जात है। हाँ रे भौजी, सही कहत है। हाँ, लइके जाबे अपने किया टोला टाटी में दे देबे तंचा तंची, और जौन है जान ला कि बहुते बखान होए तोहरे सबके तो। तब हो बहिनी, आ जान ला कि बखान केतना होए, हमरे सबके नाव केतना होए कि भौजाई कुल दिया थी नंदिया का। थोड़ा मान सम्मान बढ़ जाए कि हाँ, फलानी के नैहरवा से कुल ढोवा सामाने आवा करत है, जब देखा तब। नौवा तो हमार बटवे की भौजी पूरे गौवा में है। हमरे केतना, जेतना हमरे नैहरे सामान जात है, उतना जान ला केहू मेहरारू के नैहरे सामान वामान जात ना है भौजी अब। अरे बहिनी, जाए काहे ना, तोरे नैहरे आखिर कौन चीज के कमी है तोरे कृपा से? कुल चीज तो भगवान देहे हैं। अरे भौजी, सही कहत है तोहने। जान ला कि हमरे मालिको खुश होइ जइहें इतना सामान दिया की के। अब बूढ़ा जौन खुश होइहें तौन बार बार है, उनके तो गोड़वे भूई न पड़े। ये भौजी, पूरे गांव भरे में घूम घूम बटवा करिहें कि हमरे पतोहिया के नैहरवा बहुत जबर बाटे, ढोवा सामान बहिनी आवा करत है। या में तहार फायदे बा जीजी। हाँ भौजी, फायदा तो बा हमार। जान ला कि यही के उठुआ से हमका जल्दी के कुछ बोलत वलत ना है। और गांव भरे में केहू खिया कौनो सामान हम झूठऊ एक आखर कह दिए, तो जान ला कि चार घर से आई जाए। ये तो ना हमार दबदबा बा। और का चाही दीदी, ऐसे दबदबा बनाए रहू हमेशा। ए भौजी, हमरे बनाए दबदबा बनावा कि तोहरे सबके? जौन दिया थू, अपन जौन खाए पाई तो खाई थे, नाय बाँट दिया थे टोला पड़ोसी में है। तब वही से नाते नौवा होई गवा हमारे ढेर। आई बहिनी, बहुत ठीक करा थू। हाँ, घूरे उरे में बहावे से अच्छा दे दे, केहू के मुँहे तरे चला जाए। अहिए दीदी, नंदोई का सुनी थे कटहर बहुत पसंद बाटे। तो नहुए उनकी ताई जौन सबसे बड़का कटहर फरा बाटे, हे बहिनी, ओका तूर देब ले जाऊ। हाँ, नंदोई देख के एकदम खुशम खुश होई जइहें। अरे भौजी, तोहरे सबके ऊपर नंदोई वैसे तोहरे सबका खुश रहत है, कुछ न देबू तब। अरे काहे ना दिया बहिनी, मान दिए लायक करे हैं तो दिया काहे ना। हिया बहिनी, नहुए चला खीरवो के खेतवा दिया खिला, चार छह खीरा तूरी ले घर में बाटे ना खाए वाए की ताई। हाँ चल रे भौजी चल, हम दो चार खीरा खाई दे। हाँ चला दीदी। ए छोटकी, बढ़िया ताजा ताजा खीरा तूरे। हाँ दीदी ताई, गेदहरो खाई ले, यहाँ घर बैठा है कुल। देखत हियउ बहिनी, हमार भौजाइन हमका केतना मोहात ही बहिनी, केतना। एकदम जान ल बहिनी कि आँखी के पुतरी हई हम उनके सबके। ए बहिनी, हम जब से आ हई बहिनी, एतनी सेवा, एतनी सेवा। और राती के बहिनी मूड़ मीज देइहैं, तेल ठोक देइहैं। और देखा बहिनी, बार बार हमार झारी के, बान्हि के, टिकुली सेनुर लगाई के, हाथ गोड़ बहिनी मीज दिए थी हमार। जान ला, जब से आ हई आपन कपड़ा तक नाई धोए हई बहिनी। एनही सबन धोउब, पछारब, लड़िकन का नहवाउब, धोवाउब, तेल, काजर, कपड़ा लत्ता कुल एनही सबन बहिनी करत ही हई हमार। का बताई बहिनी, एक ठी हम हई, जैसे हमार नंद बेचारा आई हमरे दुआरी, तैसे बहिनी हम कुल छोड़ छाड़ के भाग आई नैहरे। के कहे बहिनी गोड़ मूड़ धोवे का, एक लोटा पनियो नाई देहन बेचारो का। अब बतावा बहिनी, हम केतनी खराब मेहरारू हई, केतनी खराब भौजाई हई बहिनी। केतना बहिनी गलत केहन, केतना दुर्व्यवहार केहन अपने नंदी के साथे हम। के कहे बहिनी आदर सत्कार करे का, हम सोझे मुँहे बोलबो नाई केहन है। और जान ला बहिनी, जब से हम अपने नैहरे आ हई, ई कुल सेवा भाव देख के हमें बहुत तकलीफ होत बा कि हमका अपने नंदी के साथे नाई करे के रहा बहिनी। ये बहिनी हम पछतावा करती है, ये बहुत पछतात है बहिनी कि गजब हम कई डारेन, बतावा लेख बाभन के साथे हमका ऐसा नाई करे के रहा बहिनी। मुला बहुत भारी पाप कई डारेन। जब से हम आ हई बहिनी, तब से जान ला हमार भौजाई हमका गदुअरी पे धरे हई बहिनी। मेर मेर के आइटम नीक नीक बनावती हई, खवावती हई। जौने चीज पावती हई, कहत हई, "हे दीदी, एका ले जाऊ, हे दीदी, ओका ले जाऊ, हे दीदी, ई लइ ल्या, हे दीदी, ऊ लइ ल्या।" केतना हमार मान जान करती हई भौजाई। एक ठे हमहू भौजाई होई, बतावा ले। हे राम, कि कभी धरती फाट जाए, हम समाई जाई, हम मुँह देखावे काबिल अपने नंद का ना हई। अब कौने मुँहे हम अपने घरे जाबे, कौने मुँहे उनका हम देखब, कौने मुँहे बोलब? हमार नंद हमरे बारे में का सोचत होइहैं कि हम एतना भारी होइ गई, हमरे अउते भौजाई हमार चली गई, एक लोटा पनियो नाई दी। हमसे बहिनी बहुत भारी गलती होइ गए, बहुत भारी गलती होइ गए। एक ठे हमार भौजाइन हुए कि हमका बहिनी पलक पर बैठाई के धरेलक रखे हैं, एक ठे हमहू भौजाई हुई कि घरे छोड़ के चली आई नंद की जाती। तो बहिनी हमार एक्को मिनट ना रहे के मन कहत बहिनी। हाँ बहिनी, ये मन कहत बा केतना जल्दी जाई अपने घरे, अपने नंद के गोड़े पर फाट परी। हाँ बहिनी, उनके गोड़ धोए धोए पी हम, और बहिनी उनके सेवा सत्कार करी बढ़िया सुबीते। हमार बहिनी, हमार भौजाइन ये आँखी खोल दी, खुली गई हमारी आँख। आज के बाद बहिनी जीवन में इतनी भारी गलती कब्बहू न करब हम। हमार नंद बहिनी जेतना दिन रहे चाहिए, उनका हम खुशी खुशी राखब। भले से बहिनी उनके माई बाप ना है, मुला हम तो हई उनके होदा पे, चाहे हमइन महतारी होई, चाहे बाप होई, चाहे भाई होई, चाहे भौजाई होई। ये बहिनी, अब भाई बेटवा होते तो हिस्सा बटाई के छाती पर रहते वहीं डरिए। हाँ बहिनी, छतिया पे चढ़ के हिस्सा बटाई लेते। और जौन रोज झगड़ा लड़ाई मार पीट दम्मी के दम्मा होत तो न बार बार है। वो तो कहा बिटिया हुए बियाह गौन होई गई, अपने ससुरे चली गई। साल 6 महीने में जब मन कहा तो 2-4 महीना में आवत ही टहर घूमे जात ही। हमका सुनाए करे के रहा बहिनी, आखिर ओनहु के तो हिस्सा बाटे है घरा में है। अब चाहे बहिनी तो सरकार से लड़के अपन हिस्सा बखरा लइ लिए। हे भौजी, अब रहा दे तूरे का, जवन तूरे हो लइ ले, चला घरे। हे भौजी, चल जल्दी जल्दी हमार तैयारी कइ दे, हमका जाए के बा अपने घरे। हे बहिनी, इतनी जल्दी काहे के चली जाबू? कहत रहू आ हऊ तो अबही रहबू 2-4 महीना। अरे भौजी का बताई, जनबे करत हऊ कि भैंस वैंस पाले है तो उनका केहू देखे ताके वाला ना है ना भौजी। तुराई फराई ले रात के कहाँ जाए हेरे? ए दीदी, तहार नंद तो आए तो हई कहती रहू है। अरे दीदी, नंदुआ एक मोहाई गे हऊ, का बहाना बनवती हऊ? नाही रे भौजी, नंदुई वंदुई के नाय मोहानी है, बहाना वहाना नाय बनवत है, फूरे कहत है। ए तो दीदी, गवहियो तो है अपन नंदुई है, तहार नंदी है, अपन देखिए तकिए ना तहार गोरू बछरू। अरे भौजी का बताई, हमार भैंसिया केहू छुअही नाय दिया था, और दूरिये से देख लिया था केहू अनजान मनई का तो दूरिये से उदंकावे लागत है। और कहूँ पगहा वगहा तुराई के मार दे तब तो हम जान ला काहे काबिल न हुआ बे। वो तो मारुकारा है गोरुआ हमार भौजी। हालांकि वनहु ना उनका बनते छोड़ते, और नंदियो तो जान ला कब्बो कदारे आवत ही, वही बेचारा का बान्हे छोड़े। अरे दीदी, हम तो कहन किया हऊ तो तंची रहती हूँ। हाँ, ना ढेर तो कम से कम 15-20 दिन तो रही जाती हूँ। अब भाई सहीना इना बनाउबे न किहन अपने ढेर के रुई के पाता भय बाटे, और सोचे सहीना इना बनाऊ दीदियाँ हैं। और बनाऊ, भिजवर बनाऊ। हाँ, कढ़ी लगाई दिए बे, तुमका बहुत पसंद बा दीदी। अरे भौजी, पसंद तो बा, लेकिन अब का करी, कौनो बात नहीं ना, अब पतवा तोड़ के हमका दे दी, वही बोरी हम बांध दियो, हाँ, ले जाके अपने घरे बनाई दिए बे। ओहो बहिनी, ऐसे आवत जात निकल आगा तो तुरंते आवा, तुरंते भागिला। का करी भौजी, जाए तो हमरा मना ना रहा, लेकिन अब जाइन के परे गोरू बछरू के मारा। और रह दे भौजी, टेंशन न ले, हम फिर चली आउब 10-5 दिन के बाद। अरे बहिनी, वतनी दिन पे आ हऊ, तो कम से कम 4, 6, 10 दिन तो रहिन जा। नाही रे भौजी, अब 1 मिनट ना रुक पउबे। भौजी हमार तुरंते चट्टे पट तैयारी करा, हम तुरंत चली जाब अब। अच्छा ठीक बा बहिनी, जब ना रुकबू तो जाए, अब का कहबे करी भाई। ना का तोहरे मनमा आइ गई, जिद्दी आइ गऊ, तो कहा करें बहिनी रातू 4, 6, 10 दिन कि हमरा सबका निक लागत है, बोली तो बतलाई थे, टहरी तो घूमी थे। हाँ भौजी, रहे तो हमरा मना कहत रहा, हम तोहरे सबके सथवा बहुत निक लागत है, लेकिन हम का करबे करी, कौनो बात ना ना भौजी, हम फिर आउब। चला ठीक बा बहिनी, जब कहत हो तो चली आऊ फिर। ठीक बा बहिनी, तब तक तू चला घरा, अपन जौन है, जौन हर बार कपड़ा लत्ता अपन फैलाए वाला है, ओका बटोर के धरा। हमरे सब ही आवत है, और खीरवा उरवा लावे के पड़े ना, तो देखी के मिले तो का ओकर मुड़वा पर लाद दे पानी के बोरिया। हाँ, वैसे बन्हा बन्हा बोरिया लाद के दे देबे और लेके चली जाओ। लौकिया ओकिया तूरी दे। दीदी, लौकिया तो तूरी बा, ओका तूरे के ना है ना। ओ देखा बहिनी, हम तो भुलाए नहीं गए रहन, लौकिया तो तूरी के धरी नहीं गया। चलिए अपन कपड़ा उपड़ा भर ले जल्दी से, भौजी जल्दी से आवत जाऊ। हाँ, हाँ, बहिनी तू पहुँचा, हमरे सब आवत है।